इसमें तो मुझे समझ में ही नहीं आ रही है, क्या प्रॉब्लम है? लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे? साला गाड़ी तो बड़ा बढ़िया है यार। यार, पूछी भैया रेटवा का जमे, तो ले ली, बहुत बढ़िया बढ़िया कलर है। ए भैया। हाँ। है ही ललकी गड़िया यार, कितने की बाऊ? ये ललकी वाली? हाँ। अरे, वो 80,000 के है। 80,000 के है? हाँ। अरे, कुछ ठीक लगा लियो। ठीक, अरे भैया, वतने को हइये है, बढ़िया गाड़ी है। कुछ ठीक लगा ले बाबू। ना भैया, ओसे ज्यादा कम ना आए। अच्छा, ठीक। हे भैया, हे, अरे आओ, 70 में ले लियो। आओ, आओ, ही आओ। और अभी तो रुको, क्लाइमैक्स अभी बाकी है। अरे भैया, हम गए रहन गुटखा थूके बाबू, पहली बार गुटखा तो फायदा पाए हन। जल्दी हम्मे ई गड़िया दियो ललकी वाली यार। गुटखा थूके 10,000 हमार घाटा लगवाए दिए। ले भैया, चल।